का बहू? घिसैया के मेहररुआ, घिसैया के चलिए बलभर मारे से। का बात कहे? अरे भाई, तोके कैसे पता? हमार मेहरारू हमें बोले यार। पूछते काहे नहीं है, समन्वय बैठे, अब ये बताए से। का हो, तू अगले बगले के हो के ये कुछ शिकायत करबा? हमरे बाते के ध्यान जिन द, प्रधनवा उठे के टाइम होइ गवा बाटे। चलत जा, नहीं तो वहाँ आए प्रधनवा गड़िया में गोली मार दे। हमें तो एका सारे सोच के हँसी आवत। अरे! आज कौन सामत आइब रे? कौन अपने मौत के आज दावत देहे बा? सुबह सुबह तोहन इतना हँसत है, हाँ? सुप्रभात प्रधान जी। हाँ, हाँ, का बात है रे? तोहन बड़ा सवेरे सवेरे हँसत है, हाँ? कौनो चिरई उरई नहीं देखा रे? नाही प्रधान जी, कौनो बात नाही बा। हाँ, हाँ, चल ठीक बा। ए प्रधान, सुबेरे सुबेरे यहाँ प्रवचन जिन फाना, जाना, जौने बिना निकला आया, जा जल्दी से हग के आवा। ई त हमार कौनो दिना इज्जत का पलूदा बनाइ दिए। का हो रे, ढेर हँसी छूटता? गलती होइ गई प्रधान जी। हाँ, हाँ। का रे संकटवा, गजोदरवा, बिरजुआ, घिसई, तोन्हन के कुछ काम धंधा नाय बा? अरे प्रधान के संगे खाए खाए साँड़ यस भा, जौने दिन राशन बंद कर देब ना, ओ दिन खाए बिना मर जाबे। तोहन सारे खड़ा होके सुनत है बात रे, आय? मार सारे के गोली को धिया जाबे। ए, जो ते सारे गाड़ी साफ कर जाओ, और तो जो खेते में, ए, तोहन दोनों चारा डाल भैंसिन के। बस। हे प्रधान, ज्यादा तेज जिन बना करे जानू। हम पलटू प्रधान हई। अरे घरवा में इज्जत नहीं कर तू तो कम से कम बहरवा इज्जत कर लेवा करे। हाँ? चर्चा 10 गाँव में नाम बा है, दबदबा बा है, तो इज्जत का धजिया उड़ाई देत हऊ। ए पलटू प्रधान, ढेर उछड़ा जिन समझा। अगर तू प्रधान है तो हमहू विधायक के बिटिया है। कुल ना प्रधानगिरी झरवाए देबे। जौने काम बिना निकरा आया ना, जल्दी से हग के आवा। हाँ, हाँ, ठीक बा, खाना बनावा, हमें जाए वसूली पे। मालकिन, ए मालकिन, मालकिन, अरे नमस्ते हो मालकिन। ई त ठीक बा, ई बतावा, 12 बजे तू सबे अउबा त कैसे काम चली? गलती होइ गई मालकिन। गलती होइ गई, गलती होइ गई। जा जल्दी से काम करा। ठीक बा, जा जल्दी से काम करा, हम जाते छते पे कपड़ा नावे। ठीक हो मालकिन। संकटवा, बिरजुआ, गजोदरा, घिसैया, जल्दी आओ सारे। हाँ प्रधान जी। अबहीं के जवन लड़िका गए है, हम नाहीं जानित कि कौने खानदान क हौ, केकर लड़िका हौ, कहाँ घर बा, लेकिन ऊ घरे तक नाहीं पहुँचे के चाहे। घिसिया लियो सारे के, जाओ जल्दी। छोड़ दे भैया, छोड़ दे। चुप! तोके प्रधान जी बताइहीं। अरे प्रधान जी, कौन गलती हो गई हमसे? का रे सारे, पलटू प्रधान के दुआरे रहते छत के ऊपर से चिड़िया नहीं उड़तई, और तै सारे हारन बजाए के गए हैं, हैं? अरे प्रधान, ई का करत है? साले भर बाद चुनाव बा, ओटिया कौनो न देही प्रधान। अच्छा, ई बात बा। इहै बात बा सारे। का बोले रे? कुछ नहीं प्रधान, कुछ नहीं। ठीक बा, ठीक बा। एक काम कर, ले जो सारे के कपड़ा उतार के, मुंह में सारे करिखा पोत के और फेंक आओ सारे के। हाँ प्रधान जी। ले जो सारे। चल। प्रधान जी का आदेश है, तभी करिखा पोत छोड़े, नाहीं तो गर्दन सारे तलोई काट दे। समझा? जौन लगी दी, निकाल ले, चल, हट, चल। प्रधाइन, ए प्रधाइन, प्रधाइन, कहाँ मर गई? का भैंसन मतिन अलरात है? का करत रहू? मेकअप करत रहे। मेकअप करत रहू? हग के आई गया? हाँ, आई गए। बिरजुआ, ए बिरजुआ। प्रधाइन। कहाँ मर गया रहा? गाड़ी निकाला, हमें मार्केट जाए क बा। का कहे? प्रधाइन? मार्केट जाए क बा। बिना अपने पति से पूछे? अरे हट त राजू। हे भगवान, ऐसे बढ़िया तो सलमान खान के जिंदगी बा, जवन पूरे बॉलीवुड पे राज करता। हमार तो सरवा कौनो इज्जत ही नाहीं न, जे मन चाहत उहे घंटा के नैया बजाई जाता है। हे रे, ऊपरा चढ़ाई दे सारे। प्रधान कहाँ है? प्रधान कहाँ है? खा पिए सरऊ प्रधान के और गुन गावे प्रधान के। पागल सारे नहीं। कहो नदी गाड़ू अबहिं का आवे थे? हाथ चढ़ा दे सरऊ हमरे ऊपरा। कैसे तै गाड़ी रोके रे? अरे माई रे। तोके पता हो के के मारत है? गाँव प्रधान है हम। हमें पता बा तै गाँव के प्रधान है, पिटी पिटी बोल मत, ना तो कैसे गटैया दाब दे ना मर जाबू। जहाँ तो प्रधानवा का करे बा है, हमार भाई खाली दू ठे हारन भर बजाए रहा, और ओके का करे पता बा? काला करिका पोतवाई के पूरा गाँव भर घुमवाए रहा, और आज फांसी लगाई मर गवा। बिरजू, गाड़ी निकाल। संकटवा, गजोधरा और किसैया, आओ सारे आओ। जी प्रधान जी। प्रधान गइन बाजार करे, चल तोहन सारे आज हमें नहवाओ। का प्रधान जी? का प्रधान जी का? चल सारे। चलें, चलें, चलें। चल। अरे प्रधान, अरे बाप रे बाप, अरे का बा प्रधान, अरे भाई रे, का बा प्रधान? नदी गाड़ू दहिजरू क नाती, केथक प्रधान है तू? का भा बताऊ? ऊ नदी गाड़ा आज हमार गटई दबाई के गा बाटे। के? जेके तू पूरा गांव में करिखा पोत के लगा रहे, ओकर बड़का भाई। का भा रे? ए प्रधान जी, बलभर मारे से। ए, निकाल गाड़ी, गाड़ी निकाल। अरे बाप रे बाप, ई तो प्रधनवा आइगा सरवा। ये ला प्रधान जी, ये ला। ये ला? हाँ। पकड़ सारे के। पकड़, पकड़, पकड़। अरे भाई रे भाई रे भाई, करिहइयाँ टूटी का रे। पकड़ सारे, भागे न पावे। अरे प्रधान जी, कौने दिने राती काम आए? मारा बंदूकिया सुधरिया जाए। मर गयो का रे? तो गोली मरबा तो मरे ना। हाँ तो सारे निकल ले यहाँ से। गाड़ी निकाल, गाड़ी निकाल, गाड़ी निकाल, जल्दी निकल, निकल, निकल। रोक, गाड़ी रोक। अब का भा प्रधान? अरे सारे हमार माल मिल के आवत है, रुका रहो। अरे का हो जानेमन? अरे का हो प्रधान जी, हमार सोना, कहाँ है आजकल? अरे एक जने गेम बजाए के आवत है। गेम बजाए के? इहो कुल करेला का? अरे करेजा, तोहे बिना त हम आपन खुद का गेम बजवाए देई। और कहाँ घूमत हऊ सौदा बनाए के? अरे अबहिन आजे तो आए ससुरे से। अच्छा, तो आवा चली। कहाँ? अरे जहाँ, ए, तोने कहाँ सारे रे? हाँ? जा गाड़ी में बैठ, हम आवत हई। आवा चला। चला, बहुत याद आवत रही। अरे आवा ही ऊखी में होई जाए एक पड़ा, कहाँ जाबू घर दुआर हेरे? ए रे, तोहन सारे कहाँ रे? आए? उधर मुँह कइके देख, केहू आवे न पावे। सारा घरे नहीं थे। बराबर नजर रखा। बैठा। और बतावा सोना, कहाँ रहू, कितना दिन गायब रहू तू? का बताई, ससुरे में भी याद आवत रहे, लेकिन का करे, बहुत मजबूर रहे, आवे नाई देत रहन। प्रधनवा सार पता नाई का का करवावत है। जाने, एक दाईं हार जात है ने, ऐसे सारे जीव छूटत। जाके धीरे बोला, नहीं प्रधनवा सुन जाए ना, टाइट रहा, टाइट रहा, टाइट रहा। अरे सरवा। अरे का बताई करेजा, तोहे बिना त हम एकदम सूखा छोहाड़ा होइ गया रहे। प्रधानी त बहुत करत रहे, लेकिन अंदर अंदर से एकदम टूट गया रहे। जैसे तोहे देखे, जैसे गुलाब खिल गए। प्रधनवा मेहरारू लिया के कुइया में का करता है? रुका रहा सरो, वीडियो बनवा। अरे का बताई करेजा, हे जानेमन, अब त रहा नहीं जा रहा है। बक प्रधान जी, पूरा मेकअप खराब कर देला। हटा। हे, आज का काम तो होइ गया। हाँ। चला फिर मिला जाए। ठीक बा। हाँ, चला, बाय। बाय। ए, चल रे, गाड़ी निकाल। अबे मरगूपुर में वसूली करे के बा। अरे का हो रसीली? का प्रधान जी, पगला गया है का? तोरे लाज शरम बा कि ना बाटे? अरे 2 साल पहिले इतना बड़े देखे रहे, आज तो एकदम जवान होइ गया, सौदा बनाइ लिए हऊ। तोरे माई बहिन ही कि ना ही? हे! अरे प्रधान, ई का करत है? गाँव हवे, कूच देही। अच्छा, ई बात बा? ठीक बा। हाँ, ठीक बा, चल आगे बढ़। अरे वोट ना इनका कुल दे के। हट। कहो यार, अब त आलू उलू लग गवा बा, धान काटे के समय होइ गवा बा, देखा। हाँ, चला, 2-4 दिन में तनकी टाइम निकाल के ना, तन चल धनवा काट लेई। चचियो के कह दिए, चल के कटवा लेंगे। काहे से देखा, उतना खेत बा, और तहूँ चल जाऊ, कटवा दू उनकर। पहले अपन कटवा ले उनसे, ओकरे बाद फिर उनका कटवा दे पछवा के। हाँ, हाँ। तो चाची तो बोल देऊ ना, ए! अरे, अरे प्रधान जी, ई का करता प्रधान जी? ए बेटा, करे ना अब करब। हमार कर्जा कब देबे तई? अरे प्रधान जी, बस ये धनवा बेच के तोहार कर्जवा पार देब हम। अरे सारे धनवा, धनवा के चक्कर में चार बार धनवा निकल गए। ना प्रधान जी, इतकी पारी हम पार देब। हे प्रधान जी, जिन मारी, हम तोहरे घरे काम कइके हम कर्जा पार देब। हाँ प्रधान जी। अरे चिरई, वैसे तो हम इन्हें मारे ही आए रहे, लेकिन तोहें देख के तो बड़ा तरस आवता। बेटा, बिना पैसा लेहे प्रधान जी आज जइहीं ना, इतना नोट कइले। मार दे सारे बंदूकिया से। नहीं प्रधान जी, मत मारा ना, हमें मेहररुआ विधवा हो जाई। नहीं प्रधान जी। सारे विधवा के चक्कर में हमार कुल उठा हो जाए। अरे प्रधान जी, इतनी पाल का कर्जा हम पाट देबला। ना, ना बेटा, आज तो हमें कर्जा चाहे, और चाहे तो चाहे, और जल्दी दे हमें। प्रधान जी, पाट देब तो कर्जा, धनवा बेच के पाट देब। नहीं, कर्जा दे हमार। अरे प्रधान जी। अरे, अरे, काहे बे? ए, करे तोरे इतनी हिम्मत कि ते प्रधान के डंडा से मार देहे? ए प्रधान, पर नीचे उतारा तू कायदे से। आज हम पूरे परिवार के खत्म कर देब, एक एक के गोली मारब। गलती हो गया प्रधान जी। रख, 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 रख। का है लाला? हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। मम्मी, मारा प्रधान के, जाओ ना, हम देख ले। ए प्रधान, अभी इला सूट सब एक तोहार। आय भाई। मार, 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 मार। मार, मार के। खबरदार, खबरदार, खबरदार। काट डाली इनने प्रधान जी। मार दे सारे, उधरिया जाबे। कोई बात नहीं, पहली बार कौनो औरत हमके चप्पल से मारे बा, पलटू प्रधान के चप्पल से मारे बा। कुछ नहीं करना है। बहुत बढ़िया भाभी जी, हमारे गांव के सेवक हैं, हमारे गांव की प्रजा है। अगर प्रधान को मार दिए तो क्या बात हुआ? बजाओ ताली। शाबाश, ये हुई ना बात। बहुत बढ़िया भाभी जी, जी जी, बहुत बहुत धन्यवाद। हेलो प्रधान, अरे यहाँ प्रभुपुर गांव प्रधान बल भर मारात हन, आवा जल्दी पुलिस उलिस लेके। अरे बड़ी मार मारत हन, आओ फटाक से। पकड़ी प्रधान जी। अरे नहीं नहीं, कोई बात नहीं है। पिरात प्रधान जी? भाभी जी, बर्तन उर्तन माजना हो तो बताना। बा माजे के। चल मार दी का? अरे तोहार का होइ गया भगवान? अरे बेटा, वो डिलीट कर देना, ठीक है? चलो चलो। अरे बाप रे, बड़ी मार मारे रे। काहे बिदा तू इतना लुरुआ गया? कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे भाई रे, अरे हे। हाँ प्रधान साहब। कौनो प्रधान के बताया जिन कि प्रधान बड़ी मार खाए हैं रे। ठीक बा। अरे बाप रे बाप। अरे मोरी मैया, हमरे प्रधान के रहत में हमरे प्रधान का के हालत करे सही? केकर इतनी हिम्मत भा? कौन बताएस रे? हमें नाहीं मालूम प्रधान। अरे सरऊ, इतना लाठी मारब ना कि धुआं होइ जाबा। का प्रधान? अरे प्रधान, बड़ी मार मारेस रे, मोरी माई, पूरी देहिया फाटत रे। कवन मारेस रे? शिवक मेहरारू बल भेल मारेस इनके। का दरोगा? यही बिना तोहे खियावत रहे। अरे प्रधान जी, बोलिए का करना है ना, कौन इसकी है हालत की, हम ठोक देते हैं साले को जाके, तुम्हारा नमक खाए हैं ना भैया। चल हमरा संगे। अरे! अरे प्रधान, ओसे ज्यादा तो तू ही हमके मुआई देब। बड़ी जल्दी के घंटा लगावत है। आज हमके लाली लिपस्टिक दिया दिया जाना। हाँ, तोके तो हमेशा कुल चीजिया घटला रहला। ठीक बा, चल कुल ले ले। के रहा है मन से? ये दोनों मिला रहे हैं। दोनों का इतनी हिम्मत, हमरे प्रधान जी पे हाथ उठाया, का दरोगा? केका गिरफ्तार करी, ई जेंट्स के कि लेडीज के? अरे प्रधान, दुनौ मिला हमें बड़ी भारी मारे ना, यही तो चप्पले चप्पले मारत रही। अरे मोरी माई से। हाँ, इतनी हिम्मत से हमरे प्रधान के चप्पले चप्पल मारे हो। दरोगा, मुंह का देखा जाओ। इनका पकड़ी, चप्पले के मारे वाला, केहुनी केहुनी के मारे वाला। यह मारे तो यह मारे, सीता लोटा लोटा के मारे रहा कूनी कूनी, और यही ऊपर चढ़ के चप्पले से मारे। गिरफ्तार करो। चल। दरोगा जी, छोड़ दा। गिरफ्तार करो, ये लागत दोनों जने के। दरोगा साहब, छोड़ दा। नहीं, चला। हाँ, ले चला, ले चला। हे दरोगा, जब तक हम आई, तब तक हमरे मम्मी पापा के हाथ नहीं लगाई सकत। तो का करे हैं तोहार मम्मी पापा, प्रधान जी के मारे ही? ए, नान का चिरई बड़ी पोंछ, बहुत टिपी टिपी बोलो ना, धर के घटोरवा धाप देवे। अरे प्रधान, इतना डंडा डंडा मारत रहा, पाट, पाट, पाट। ए प्रधान, रुको। रख रे। ये देखा। अरे मोरी बापा। प्रधान, ई का देखत हई हम? ए दरोगा, पहिले ई नदी गाड़े के गिरफ्तार करा। अरे प्रधान जी, अब इन लोगों को गिरफ्तार करें कि इनको गिरफ्तार करें, पहले आप क्लियर हो लीजिएगा। ए दरोगा साहब, पहले हमें गिरफ्तार करा। पहले हमें दरोगा जी। ए दरोगा, जल्दी से ई नदी गाड़ा के यहाँ से लेके जा। आजू से गाँव क नईकी प्रधान हम हई। चला बाउंसर, लेके जाए के। चला बचाई, चला। चला, बड़ा मजा ले। अच्छा, आवा जी, चला, आवा।